जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो भैया, हमारे जौन दर्शक हैं, देवी देवता के तुल्य मा हैं, जल्दी जल्दी कमेंट बॉक्स मा आई जाएं, ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर, कमेंट करब शुरुआत कइ दें। आज प्रमुख अवधी समाचार मा सुल्तानपुर जनपद क स्वास्थ्य जागरूकता, सड़क दुर्घटना, विकास कार्य क समीक्षा, न्यायालय के महत्वपूर्ण आदेश, पुलिस कार्यवाही और वन्य जीव संरक्षण जैसन कई अहम खबर शामिल बा। आओ, सबसे पहले नजर प्रमुख सुर्खियन पे संक्षिप्त, फिर एक बाद विस्तार से हम खबर बतावत है। तो संक्षिप्त में भैया, कूरेभार मा पोलियो जागरूकता रैली निकली, स्वास्थ्य विभाग जागरूकता के संदेश दिहिस। गोसाईगंज मा टेंट हाउस मा आग लगी, लाखन रुपया के सामान जरि गए, पुलिस जांच मा जुटि गए। अखंड नगर मा दुई बाइक के भिड़ंत होइ गए, जेमे दुनों जने घायल हैं। कलेक्ट्रेट मा दिशा बैठक शुरू, सांसद और अधिकारी विकास कार्य मा के समीक्षा बैठक है। दूबेपुर मा राष्ट्रीय पक्षी मोर संदिग्ध हालत मा मिला, वन विभाग जांच करत है। मोतिगरपुर प्रकरण मा कोर्ट एसओ से 3 दिन के भीतर जवाब तलब करे के ताईं आदेश केहे बा। तेलंगाना केस मा सुल्तानपुर के आभूषण व्यवसायी का ट्रांजिट अग्रिम जमानत मिली है। एकरी बाद महिला थाना की पहल से एक दंपत्ति के बीच समझौता, फिर साथ रहे के फैसला। लम्हुआ मा पोस्टर लगावे के विवाद, पुलिस पहुंच के हालत पर काबू काइस। तो भैया, एकदम विस्तार करते ही भैया, कूरेभार सामुदायिक स्वास्थ्य केंद्र मा कस्बा तक पोलियो जागरूकता रैली निकाली गई। बीडीओ श्रीकांत तिवारी, सीएचसी अधीक्षक डॉक्टर शैलेंद्र प्रताप सिंह, बाल विकास विभाग, डॉक्टरन के स्वास्थ्य कर्मियन और छात्र छात्रा रैली मा शामिल रहे। लोगन से अपील कीन गए कि 5 बरिस तक के हर बच्चन का पोलियो खुराक जरूर पिलाई जाए। नंबर दूसरी खबर, गोसाईगंज मा टेंट वाला मामला बा। सैदपुर गांव मा जवाहरलाल निषाद उर्फ अंधा कानून के टेंट हाउस मा आग लग गए, लाखन रुपया के सामान जलि गा। पीड़ित के शिकायत पर पुलिस एक संदिग्ध व्यक्ति से पूछताछ करत बा। पुलिस कहत बा कि साक्ष्य के आधार पर आगे कार्रवाई कीन जाए। एकरी बाद भैया, अखंड नगर के खबर मा आई जाए। बेलवाई शाहगंज मार्ग पर दुई मोटरसाइकिल आपस मा लड़ि गए, जौन में दुई जने घायल हैं गंभीर। अस्पताल पहुंच के डॉक्टर सब जुटा हैं, गंभीर है। पुलिस आगे कार्रवाई शुरुआत कइ देहे बा। चौथी दिशा बैठक है सुल्तानपुर कलेक्ट्रेट मा, दिशा समिति की बैठक शुरू हुई है। अमेठी सांसद किशोरी लाल शर्मा, सुल्तानपुर सांसद रामभुआल निषाद, एमएलसी देवेंद्र प्रताप सिंह, जिलाधिकारी इंद्रजीत सिंह समेत कई अधिकारी लोग मौजूद रहे। इसौली विधायक ताहिर खान अपने क्षेत्र के विकास संबंधी समस्या उठाए। वहीं वर्तमान जौन विधायक रहे, नदारद रहे, काफी चर्चा बनी रही है एहमें। दूबेपुर ब्लॉक के सारनाथ ढाबा के नजदीक सड़क किनारे राष्ट्रीय पक्षी मोर के संदिग्ध हालत मा जब मिला तो वन विभाग जुटि गए, पोस्टमार्टम भइस। सही कारण का हुआ है, पोस्टमार्टम के बाद जानकारी आए, जांच शुरुआत होइ बा। कोर्ट का सख्त रुख कौने चीज पर आइ बा भैया, जानकारी दे दी। मोतिगरपुर क्षेत्र के विवादित जमीन के मामला मा अदालत एसओ अनिरुद्ध सिंह से 3 दिन के भीतर जवाब मांगे बा। अदालत कहिस कि स्थगन आदेश के पालन सुनिश्चित करे के ताईं 29 जून तक रिपोर्ट पेश कीन जाए, चूंकि कई बार कही सुनवाई नाय भय। तेलंगाना केस वाला का मामला है, सुल्तानपुर जनपद से जौन जुड़ा है। तेलंगाना मा दर्ज जेवरात चोरी से जुड़ा मामला, कुड़वार के आभूषण व्यवसायी अशोक कुमार सोनी का जिला जज कोर्ट से ट्रांजिट अग्रिम जमानत मिल गया है। नियमित अग्रिम जमानत पर सुनवाई अब 4 जुलाई तक हुई। महिला थाना सुल्तानपुर मा काउंसलिंग के बाद काफी लंबा समय से विवाद चलत रहा है पति पत्नी के बीच मा, जहां काफी बातचीत भय, राजी भय, सब अपने घरे रहे के ताईं इकट्ठा। पुलिस टीम के प्रयास से दोनों परिवार सराहना करता है। लम्हुआ में एक पोस्टर विवाद होइ गया। घाटमपुर उत्तरी गांव में बिजली के खंभा पर पोस्टर लगावे के ताईं दुई पक्षन के विवाद होइ गया। पुलिस तुरंत मौके पहुंचिस, हालात नियंत्रण किहिस, दोनों पक्षन के कुछ लोगन के हिरासत में लिहिस, जांच शुरू कइ दिहिस। फिलहाल गांव में शांति कायम बा। तो ई खबर देखत रहे भैया सुल्तानपुर जनपद से, जौन 27 जून 2026 के प्रमुख अवधी खबर रही है। अब हम आप सबका लइके चलते ही पूरे अयोध्या मंडल के टॉप खबर कि आज टॉप टॉप कौन खबर बनी है। तो अयोध्या मंडल के आसपास के और जनपद के कई बड़ी बड़ी चर्चित खबर सामने आए बा। आज राम मंदिर ट्रस्ट से जुड़ी हलचल, जौनपुर में फर्जी प्रमाण पत्र वाला मामला, प्रतापगढ़ में पुलिस कार्रवाई, अमेठी में गिरफ्तारी, अंबेडकर नगर में प्रशासनिक अभियान और मौसम का बदलत मिजाज, सब कुछ लइके हाजिर रही। तो पहले मुख्य सुर्खियन में पहले संक्षिप्त, फिर विस्तार। तो अयोध्या के राम मंदिर ट्रस्ट में अंतरिम महासचिव की नियुक्ति पर मंथन, चंदा चोरी प्रकरण की जांच तेज। अयोध्या में प्रभु श्री राम लला का हरित स्वर्ण श्रृंगार दर्शन, श्रद्धालु को भारी भीड़। जौनपुर में फर्जी प्रमाण पत्र पर 14 बरिस से नौकरी करत शिक्षक पर मुकदमा दर्ज। जौनपुर में आरटीओ और ट्रैफिक पुलिस के बड़ा अभियान, 18 वाहन सीज। प्रतापगढ़ में नर्सिंग छात्रा हादसा मामला, फरार ट्रैक्टर चालक गिरफ्तार। प्रतापगढ़ में सूखा कुआं में मिली बाइक, सुल्तानपुर से चोरी के निकली। अमेठी दिव्यांग युवक हत्याकांड में बाकी दुई आरोपी गिरफ्तार। अमेठी जर्जर बिजली के तार बदले का अभियान शुरू है। अंबेडकर नगर में कोचिंग सेंटर पर प्रशासन के सख्ती जारी है। और मौसम में अयोध्या मंडल में मानसून दस्तक दइ देबा, भारी बरसात का ऑरेंज अलर्ट जारी भा है। खबर विस्तार से सुने के ताईं तैयार होइ जाए। राम मंदिर ट्रस्ट में जुड़ा चर्चित चंदा प्रकरण अबहीं चर्चा में बहुत तेजी से चलत बा। चंपत राय और अनिल मिश्रा के इस्तीफा के बाद से ट्रस्ट के प्रशासनिक व्यवस्था का सुचारू बनावे रखे खातिर एक वरिष्ठ सेवानिवृत्त प्रशासनिक अधिकारी के अंतरिम महासचिव बनावे पे विचार चलत बा, ई बात बतावा जात बा। इधर गिरफ्तार आरोपी टिन्नू यादव समेत आठ लोगन से पूछताछ खातिर पुलिस रिमांड के तैयारी जारी कइ देहे बा। यही बीच ज्येष्ठ शुक्ल द्वादशी का अवसर पर प्रभु श्री राम लला सरकार का हरित स्वर्ण श्रृंगार श्रद्धालुअन का आकर्षण के केंद्र आज बना रहा। भगवान का हरे सुनहरे वस्त्र, रक्त जड़ित मुकुट और ताजा पुष्पन से सजावट रहा। श्रद्धालु एकदम खुश होइ गए भगवान के देख के। जौनपुर खबर आइ जाए, जौनपुर में एसटीएफ जांच के बाद फर्जी शैक्षिक प्रमाण पत्र के आधार पर करीब 14 बरिस से नौकरी करत एक शिक्षक पर मुकदमा दर्ज कइ दीन गया। विभाग अब तक मिलत वेतन के रिकवरी करे के विचार कइ देहे बा। दूसरी ओर सड़क सुरक्षा अभियान के तहत परिवहन विभाग और ट्रैफिक पुलिस जौनपुर वाराणसी हाईवे पर सघन जांच अभियान चलाए देहे बा, जेमे 18 भारी वाहन और डंपर सीज कइ दीन गया है। अब एक बार फिर प्रतापगढ़ की खबर बताई दी। अंतू क्षेत्र में नर्सिंग छात्रा के सड़क दुर्घटना में मौत के मामला में पुलिस फरार ट्रैक्टर चालक का वाहन समेत गिरफ्तार कइ लेहे बा। इधर सूखा कुआं में मिली बिना नंबर के मोटरसाइकिल के इंजन नंबर से जांच आगे बढ़ी तो पता चला कि बाइक सुल्तानपुर से चोरी भय रही है। पुलिस अब असली मालिक और चोरी के पूरा नेटवर्क खोजे में जुट गया है। अमेठी आई जाए जनपद, दिव्यांग युवक का मामला जौन चला रहा, ओमे बचा दुई नामजद आरोपी गिरफ्तार कइ लेहे बा पुलिस। अब यह प्रकरण में छह आरोपी जेल भेजा जा चुका है। एकरी बाद एक और खबर है, करंट लगे से जौन किसान का मामला भा है, बिजली विभाग पीपरपुर समेत कई गांवन में जर्जर बिजली के तार बदले के विशेष अभियान शुरुआत कराए देहे बा। अब जनपद अंबेडकर नगर में आई जाए। लखनऊ हादसा के बाद जिला प्रशासन कोचिंग सेंटर पर लगातार कार्रवाई करत बा। आज टांडा और जलालपुर में जांच के दौरान सुरक्षा मानक पूरा न करे वाले तीन निजी संस्थान का नोटिस जारी करके सुधार का अल्टीमेट दे दीन गया है। एक बाद भैया मौसम पे आई जाए। आज दोपहरिया के बाद से अयोध्या मंडल के कई इलाकन में घनघोर बादर छावा रहा, कतौ कतौ तेज हवा चली बा, प्री मानसून के बरखा बनी बा, जौने से लोगन के गर्मी से राहत मिली बा। मौसम विभाग अगले 24 घंटा में मानसून पूरी तरह सक्रिय होए के और कई जगह बरसात होए के संभावना जताए बा। ऑरेंज अलर्ट जारी भा बा भैया, एका खास के किसान, आम जनता सब लोग जान लें। तो ई खबर देखत रहे 27 जून का मुख्य खबर जौन रहा है। अब एकरी बाद आई जाए भैया लखनऊ का टॉप खबर और देश दुनिया का टॉप खबर। तो यह संझा के बेला में राजधानी लखनऊ और पूरा देश कई बड़ी घटना के गवाह बना बा। लखनऊ में पुलिस का बड़ा एनकाउंटर, यूपी का लाखन परिवार खातिर आवास योजना के सौगात, राम मंदिर ट्रस्ट से जुड़ी हलचल, मौसम विभाग के अलर्ट और देश विदेश में कई अहम खबर पर सबके नजर बनी बा। पहले एक नजर मुख्य सुर्खियन पर, फिर एक बाद विस्तार करते ही आप सबके सामने। लखनऊ में 1 लाख के इनामी शूटर पुलिस मुठभेड़ में मार गवा। यूपी का पीएम आवास योजना के तहत 618 लाख के मकान के मंजूरी। राम मंदिर ट्रस्ट के चंपत राय का इस्तीफा मिले के आधिकारिक पुष्टि। आठवां वेतन आयोग में 6 प्रतिशत सालाना वेतन बढ़ोतरी की मांग। अवैध कोचिंग भवन पर प्रशासन की सख्ती। भाजपा के नवनियुक्त पदाधिकारी के परिचयात्मक बैठक। दूध और मावा में मिलावट के खिलाफ छापेमारी। चारबाग और ऐशबाग स्टेशन पर नया डिजिटल सूचना सिस्टम शुरू। लखनऊ में उमस बरकरार, बरखा के संभावना तेज। भैया, बारिश बहुत तेज होए वाली बा। तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सेशल्स दौरा पर रवाना। अब खबर भैया विस्तार करते ही, राजधानी लखनऊ में पुलिस और यूपी एसटीएफ के एक बड़ा अभियान सफल रहा। दिन दहाड़े प्रॉपर्टी डीलर हत्याकांड के बाद 1 लाख रुपया के इनामी आरोपी संजीव पुलिस के मुठभेड़ में मार गिरावा गा। पुलिस के मुताबिक आरोपी की ओर से फायरिंग के बाद जवाबी कार्रवाई भय। यूपी का 6.18 लाख परिवारन का सौगात है। केंद्र सरकार प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के तहत उत्तर प्रदेश खातिर नया पक्का मकान बनावे के मंजूरी दे दे बा। केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान लखनऊ में मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के मंजूरी पत्र सौंप देहे हैं। एकरी बाद राम मंदिर ट्रस्ट का मामला आई जाए, जौन चर्चा बना बा। राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रस्ट बताइस कि महासचिव चंपत राय के इस्तीफा ट्रस्ट का मिल चुका है। चंदा और आभूषण प्रकरण से जुड़ी जांच में आगे बढ़त है। आठवां वेतन आयोग पर का जानकारी है? राज्य कर्मचारी संगठन के बैठक में आठवां वेतन आयोग खातिर सालाना वेतन वृद्धि 6 प्रतिशत करे के मांग जोर शोर से उठाई गई बा। कोचिंग सेंटर पर कार्रवाई। हाल के अग्निकांड के बाद प्रशासन सुरक्षा मानक पूरा न करे वाले कई कोचिंग संस्थान के खिलाफ नोटिस जारी कई के कार्रवाई तेज कहे हैं। एकरी बाद भाजपा के बैठक जौन लखनऊ में भय बा, तो भाजपा प्रदेश कार्यालय में नवनियुक्त पदाधिकारी की पहली परिचयात्मक बैठक संपन्न भय, जौन सब एक दूसरे से परिचय लेहे और संगठन का आगामी रणनीति पर चर्चा भय। मिलावट पर शिकंजा कसा है भैया। त्योहार और शादी के मौसम में देखत खाद्य सुरक्षा विभाग ऐशबाग, चिनहट और तालकटोरा क्षेत्र में दूध और मावा के जांच खातिर छापेमारी कई के कई नमूना सील कई देहे हैं। रेलवे यात्रियन खातिर सुरक्षा भय बा। चारबाग और ऐशबाग रेलवे स्टेशन पर नया डिजिटल डिस्प्ले सिस्टम शुरू भवा। अब यात्रियन के ट्रेन के लाइव जानकारी और प्लेटफॉर्म सूचना आसानी से मिल जाए। मौसम की जानकारी जान लें। लखनऊ में आज उमस भरी गर्मी जारी रही। मौसम विभाग के अनुसार मानसून बहुत नजदीक पहुंच चुका बा। अपने अगले 24 घंटा में बरखा होए के संभावना जबरदस्त बताई जात बा। अब एकरी बाद आए जाए देश दुनिया की जौन बड़ी खबर है। प्रधानमंत्री सेशल्स दौरा पे हैं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 3 दिन के आधिकारिक दौरा पे सेशल्स रवाना भय। ई दौरा हिंद महासागर क्षेत्र में भारत के रणनीतिक संबंध मजबूत करे खातिर नजदीक मनावे के ताई, मतलब देश से नजदीकी बढ़ रहा है, नजरिया से महत्वपूर्ण माना जात बा। अमेरिका के जौन बयान आए बा, अमेरिका के विदेश मंत्री मार्को रूबियो कहे हैं कि भारत अमेरिका के सबसे महत्वपूर्ण रणनीतिक साझेदार में ई नंबर 1 पर बा। 16 राज्यन में भारी बरखा के जौन बारिश होए वाली बा भैया जोर से, ओके अलर्ट जारी बा। मौसम विभाग अगले कुछ घंटन में देश के 16 राज्यन में तेज हवा और भारी बरखा के चेतावनी दे रहे हैं। अमृत भारत एक्सप्रेस शुरू होइ गई बा। पुणे से दानापुर के बीच नई अमृत भारत एक्सप्रेस वे सेवा शुरू होइ गया है, जौने खातिर यात्रियन का बड़ी राहत मिले वाली बा। भारत में टैक्सी सेवा कैसे शुरुआत होए वाली बा, यहू जानकारी के लिए। गुजरात के 14 शहर में सरकारी मॉडल पर आधारित भारत टैक्सी सेवा शुरू कर दीन गया है। एमएसएमई दिवस। आज पूरा देश में अंतर्राष्ट्रीय एमएसएमई दिवस मनावा जागा, जेमे छोटे उद्योगन के महत्व पर जोर दीन गया है। होर्मुज जौन बड़ा सागर के बिचवा वाला मामला चलत बा, जहां से पूरा तेल आवत जात बाटे, उ चिंता के विषय जाहिर भवा। वैश्विक तेल आपूर्ति के मुद्दा पर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद आपात बैठक केहे बा एका लइके। तो ये आप देखत रहे हैं पूरे सुल्तानपुर का टॉप खबर, पूरे मंडल, अयोध्या मंडल का टॉप खबर और लखनऊ का टॉप खबर और एकरे साथ पूरे देश दुनिया का टॉप खबर लेके आ रहा अवधी समाचार। और हम आपको बतावले कपिल देव शुक्ल, प्लेटफॉर्म ऐड अवधी तक, 10 सेकंड में लेट में केडी न्यूज डिजिटल दिखाई पड़त हुए। तो दोनों प्लेटफॉर्म पे एक साथे लाइव शो चलत बा 10 सेकंड के लेट पे। हम आपको बतावले कपिल देव शुक्ल। हम एक बार फिर आप सबका जानकारी दे वाली कि हमारे जौन चर्चित शो पूछता है सुल्तानपुर है, 8:30 बजे बहुत जबरदस्त शो के साथ आवत बाटे। आज बहुत बेहतरीन कार्यक्रम है और वो हमें सब में आप सब जरूर शरीक हों। 8:30 बजे कमेंट बॉक्स में आई जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें और आपन बात लिखें, अपने क्षेत्र के समस्या लिखें, साथ में जौन मुद्दा चलत बा, वह मुद्दा पूरा खुल के बात करें कि आज का चीज है, यह मुद्दा पर आपका राय का है, तो जरूर यह पे सब पे आप सब करें। आज बहुत बेहतरीन जौन शो है, वो होए वाला बा, तो हम चाहब कि आप सब एमे जरूर जुड़िहैं। 8:30 बजे हमारे पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम शुरुआत होइया बा, जौन एक तैयारी करे चलते ही। अब आप सबसे अभी अपने यहाँ अवधी के समाचार के ताई विदा लेबे, चूंकि तैयारी हमका पूछता है सुल्तानपुर में करे का है। काफी लिखा पढ़ी करे के रहा था, सारी तैयारी कई के आप सबके सामने बैठे के रहा था, हर चीज जौन कोनो त्रुटि न होए, कोनो दिक्कत न होए, एका सब लइके हम आए ही। तो भैया जरूर आप सब हमरे 8:30 बजे जौन कार्यक्रम में शुरुआत होए, ओमे जरूर पहुंचिहैं। अब मामला आज बहुत जबरदस्त है, जौन मामला सबसे चर्चा चला बा केतन सिया हत्याकांड वाला, तो एक परिवार ना पूरे देश के झकझोर के रख देहे बा। लेकिन मामला में सबसे बड़ा सबक काव बा, एका ले खुल के चर्चा आप 8:30 बजे होए, आप सब जरूर जुड़िहैं। चर्चा है केतन सिया हत्याकांड, तो जरूर आप सब ओमे जुड़े, ओमे चर्चा होए, का मामला है, कैसे है, तो एके ताई हम आप सब जरूर जुड़े बहुत जल्दी। और ये अवधी समाचार आए चलत बाटे। अब हम सबसे, आप सबसे पूरी तरीके से विदा लइके फिर कल नए तेवर, नए कलेवर के साथे अवधी समाचार लइके आउब। अब चलते ही 8:30 बजे आपन पूरी तैयारी करे, अवधी समाचार तो हो ही गया। अब पूछता है सुल्तानपुर की तैयारी करबे। पूछता सुल्तानपुर में जौन जबरदस्त मुद्दा रहा है, ओका हम आपको बता दें, केतन सिया वाला मामला जौन बहुत चलत बाटे, यही का पूरा निचोड़ पहले से लेके आज के अपडेट का आवा है, एका सब लेके आउब। तो आप सब जरूर एका सब स्नेह प्यार दुलार दें, हमार ज्यादा से ज्यादा कार्यक्रम शेयर करें, लाइक करें, कमेंट करें, हमरे अवधी तक का ज्यादा से ज्यादा स्नेह दें। हमरे केडी न्यूज के तो, डिजिटल के तो स्नेह देबे करें, लेकिन ज्यादा से ज्यादा हमरे अवधी तक का स्नेह दें। हमार कार्यक्रम जौन बाटे एकदम समापन है अवधी समाचार के। हम जौन हमका देखत हैं उनसे इतने कहब कि भैया 8:30 बजे हमरे कार्यक्रम लाइव शो में जरूर आई जाएं, अपने क्षेत्र का समस्या, अपने क्षेत्र के जौन कुछ बात होए लिखें और साथ में ये मुद्दा पे जरूर चर्चा करें। तो आप सबसे अब विदा लेबे हम और चाहब कि आप सब हमरे 8:30 बजे पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम में जरूर शामिल हों। हमरे अवधी तक का ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। यही उद्देश्य, यही एक निवेदन के साथ अपने दर्शकन के, अपने जौन देवी देवता के तुल्य मा हैं। और एक बार फिर वही जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति, एका लइके हम आप सबसे विदा लेके तैयारी करते ही और ये चाहब कि आप सब 8:30 बजे पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम में जरूर जुड़ें और अपन बात रखें। जौन हमार मुद्दा रहा है, पे खुल के जरूर आप सब बात करें। आज केतन सिया वाला मामला तो रहबे करे, साथ में श्री राम ट्रस्ट वाला जौन चलत बा चढ़ावा वाला प्रकरण के अपडेट का है, उहो जानकारी देबे। साथ में जौन भरत भूषण तिवारी के जौन एनकाउंटर वाला मामला चलत बा, जौन जबरदस्त है, ओका लइके आउब, आप सबके बीच में रखब अपडेट। तो दो तीन अपडेट है, लेकिन जौन चर्चा मेन है, उ केतन सिया के लइके है कि काहे आज एह तरीके से परिवार, काहे एह तरीके से लड़का लड़की करता है, काहे पहले ना हाँ करता है या ना करता है, कम से कम दुई परिवार बच जाए। यह तरीके से, जौन तरीके से हादसा होत बाई, तो इससे बड़ा दुखद घटना है। तो यही लइके एक बेहतरीन चर्चा 8:30 बजे केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर और अवधी तक के प्लेटफॉर्म पर, सब प्लेटफॉर्म पर, मतलब यूट्यूब चैनल पर, फेसबुक पेज पर, दोनों पर लाइव रहे, तो आप सब जरूर जुड़ें। अब हम यह कार्यक्रम का समापन करते ही 8:30 बजे फिर आप सबके सामने फिर हाजिर होब। तब तक की ताईं आप सबसे लेते ही विदा। जय श्री राम, जय श्री कृष्ण, हर हर महादेव, जय हिंद।